अब की राखी बा ना, हम अपने नंद का भगाइन के दम लेब। देख लेइहैं, हमें चाहे जवन करे के पड़ जाए। पिछले बार हमें बहुत खर्चा करे के पड़ा रहा, अब के हम उनके कुछ खर्चा तो ना करब, चाहे जवन हुआ। अपने भयऊ का देखिए ना, बड़ा दुलराए लागत है। ये भौजी, हम ई वाली ना, ई वाली धोती लेब। अरे बुढ़ाई गऊ, हैं? हमरे बिटिया पतोह है गई, हम उनका दिए, तुमका दिए? नाही, दुलरइहैं। ए भौजी, लहसुनो दई दियो, ए भौजी, खटइयो दई दियो, अचारवो दई दियो। कुल मांग मांग, यहाँ तक का महीन चाउर भर है तो वहाँ मांग ले जइहैं। आवे दे अब की, इनका एकदम मैं निपटाई देब। जब ये रहबे ना करिहैं, तब कवन नियग लागे, खर्चा ही खतम। बुढ़िया हमार न जानी कवन भाषण दई रही है, सोवत है कम, बोलत है जादा, पता न सोते में बड़बड़ाती है कि औंघात यहाँ तब। हमार भौजी और हमार पतोहिया जानो सोई गे का, जानत ही रही कि आवत यहाँ दीदी, अतना जल्दी खाए कैसे सोए सकत ही? 7 नाई बजा है संझा का। अरे तनी टेम्पुआ वाला धीरे चला, इसलिए लेट होइ गवा। फोन तो मिलाए रहन है, तब कैसे भौजी सोए गई? भौजी सोए गए तो सोए गए, पतोहिया कैसे सोए गए? दुआरे देखत है भैया भरे कुल सोवा पारा है। का बात है? ला भौजी के जगाई। पतोहिया बहुत काम काज किए हुए, थकी है, ओका न कहबे। ये हथिया अंदर बैठी तो रहत ही। दिन भर मचक्का चढ़ी, खैंची भर मांस ले, एनही के जगाई। भौजी, ए भौजी, भौजी, ए भौजी। थरिया भर खाए हुइहैं भैंसिया, बहुत पियलात है, लील के परत है तो हुआस नाई रहत है करे। भौजी, ए भौजी। जवानी उमर हा, जब थरिया भर लील ही लेती रही, तब हिलत ही ना रही अपने दर से। चाहे लड़के पेशाब करे, चाहे टट्टी, फिर या तो भैया जाए शौचा में धोआवे, या हमार माई उठ के करत रही। हाथी ये ना उठत रही, ये हमेशा कैसे सुख में रही। तब तो देहिया बन गए। एकरे साथे रहे वाला कुल मनई मरे परा हाँ, पातर पातर हाँ, केवल ई हाथी भय बा खाए पिए। भौजी, ए भौजी। हाँ, के आए? अरे के आए? तोहार नंद हुई राखी नचकान ही आए ही राखी बांधे। आई गऊ, अबे राखी में तो कइयो रोज है। अब चली आए, 4-6 रोज रहबे तब जाबे। का रहबो 4-6 रोज? हम तोहें रहे देब तब ना। अब देखा हमार बुढ़िया का करत है बुआ के साथ। ए भौजी, बड़ा जोर भूख लागी, दई दे तू खबवा तो खाए ले। हाँ चला, अगवा चला, ये तब इनके हम मुड़वा फाड़। अरे माई हो, ई तो एक्के लाठी मा गिर पड़ी। आय, मर गई का? लावा लई जाई, घिसियाए कहूँ ठिकाने लगाई, नहीं तो फंस जावे हम। हमार पतोहिया तो सोवत ही है ना। हमरे बुढ़िया के देखा, कैसे नंद का लाठी मार के आ ठिकाने लगावत ही है। अब्बे बताई थी इनका। गई, तनका देरी नाई इनके। ये जितना दिमाग लगाए हैं ना, इनके सारा दिमाग फेल कर दिया। बुआ मारी ना सकती, बुआ ना ज्यादा ढीठ ही हैं। और ढीठ मनई इतना जल्दी नहीं मारते। कौनो बात ही नहीं ना, इनका आवे दे, पहुड़े दे, ओकरे बाद हम खेल रचाइबे। ला हम अखिया मूंद के सोए जाई, नहीं आए हमरे न पर शंका करे कि देख लिहन हम। हमें तो लागत है कि हमार नंदिया निपट गए, लेकिन अगर निपट जाए तो फंसी जावे हम। हम तो सिर्फ यह लिए मारे रहन कि जान ही ना पावे, कही दे उपरा से कोनो डंडा वंडा गिर जा, अब लाग जाते, मुड़ा उड़ा फूट जाते, तो जब मुड़वा फूट रहा तो मांगत वांगत ना कुछ। ये तो कुछ मामला ज्यादा ही बढ़ गया। अब का बताई का कांड कई गए हम। चली सोए जाई, लइ गए ही चुप्पे पहुड़ाए आए ही। अब कह देब सुबेरे हम जनबे न भएन कब आयु दीदी। लाख कहिहैं कि हम यहाँ आए रहन तो का जगाए रहन, हम एक्को बात ही न मानब और ना अपने आगे उनके चले दिए। हमार पतोहिया तो सोवत ही गहरी नींद में, कहूँ ई देख न लिहे हुए। ना ई खेते के में दाँव मेड़े लिया था। हाँ, ई बहुत ही कलाकार बा, छिपकलिया। इतनी घबराहट में नींदियो न लाए। अतना हमारे कचवाए बाई नंदी हमार, एके नगीचे बियाह का कइ दिहे हैं, यही टपकी रहत है, बूढ़ा बुढ़ऊ टपक गए, ई हमरे छाती पे टपकी रहत है। ला सोए कोशिश करी के जा, निंदिया आई जाए। चला, निंदिया आई गए, सोइ जाई। सोइ गए बुढ़िया हमार जाना। राम का कोप देखा, नंद का मार के बेहोश कइ के किनारे लगाए आई, आइ के गजब सोइ गई। लेकिन हमें विश्वास नाहीं बुढ़िया सोवत है। लाओ देखी पहिले सोवत है कि ना, कंफर्म कइ ले। अम्मा, ए अम्मा, अम्मा, ए सासू अम्मा। लागत तो है सोइ गए। ला फिर से कुछ और यस बोली, जौने चिढ़ के जागे। अम्मा, ए अम्मा, मोटका, ए मोटका। सही मा सोई है, लावा और कुछ कहि के देखी लगहर। बुढ़ंचा, ए बुढ़ंचा। यहू ना जागे। हथियऊ, ए हथियऊ, ए मोटका हथियऊ, हथिया नंदन। बोले रहा, बोले रहा, तू कब्बे बताई था। सोई गई, पक्का सोई गई। सोई गई है बुढ़िया हमार, पक्का है ना। यतनी बात सुन के तो ई जागे वाली ना, सहै वाली ना है। ई हमार पराण लइ लिया तक के आवाज मा। एका हमार मजाल रहा बुढ़ंचा हथिया नंदन हाथी कह सकी। चली देखी कहाँ के ठिकाने लगाए के आई बुआ का। ओहो, हियाँ लाए के ठिकाने लगाए गए हैं ओसारे मा। जौने ई रहा कि मुहार बंद रहा, हमरे सब सोई गए रहन है, तो दीदी आई यहीं पहुड़ गई। ला हमें जगावे के परे, बूढ़ा का होश मा लावे के परे इनका। बुआ, ए बुआ, राम नाम सत्य तो ना होइ गया है? बुआ, ए बुआ, नाई बोलत यहाँ, हमें इनका नकुना दबावे का परे। जोर से दबाई, जौने ससिया रुके तब बोली है। देखत गए, आई गई होश में। कवन है रे, कवन है रे, कवन है? ए बुआ, हम होई। तू अहू, तो एक बात बतावा, का करे हमार निकुनवा दबावत रहू हो? ए भगवान, ई त कुल इल्जामवा हमहिन पर लगाए बुढ़िया, जे लठिया मारी सो का नाय, ई जानो कुल भुलाए गे बा। एका हमें फ्लैशबैक में ले जाए के परे। बुआ हो, पहिले तू ई बतावा कि तू हियाँ कैसे आए हो? हमें कुछ ना पता है, हम सोवत रहन, हमार निकुना काहे दबाऊ हो? तोहार निकुना हम नाय दबाएन, तुहका होश में लावे ताबे दबाएन। तू हियाँ बेहोश परी रहू, तू थोड़ा सा दिमाग पर जोर दे कि तू हियाँ कैसे पहुँचे हो। अरे दुलहिन, हमें नाई याद आवत है। यहाँ सही में हम काहे पौड़ी रहन? जब हम आएन तो हम खाए पी के सबके लगे पौड़ी, तो हम हियाँ काहे परी यही? अब बुआ हुआ, देखा तोरे मुड़वा मा चोट लागी है, पिरात है ना, कौने कोने पिरात है? हाँ दुलहिन, दहिनी वरिया पिरात ही। हाँ, हमें याद आइगा, तू अउ भौजी खाए के सोवत ही रहू, हम हुआँ आए रहन है। हाँ, तो जब तू हम दू जनी हुआँ सोवत रहन, तो तू हियाँ काहे सोई हुई, ई याद करा। अरे दुलहिन, नाय, अच्छा, हाँ, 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 हम भौजी का जगावत रहन, जगावत रहन हम। जब तू जगावत रहू, तो तोका भौजी जाग के कहाँ पहुड़ाई ही, ई बतावा। आय? हाँ, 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 हमरे कहीं चला, तुका रसोइया में खाना दे दिया। जा हम रसोइया कोरी मुड़ेन है, भड़ाक से लाठी मारी से केहू हमका। बा हम गिरेन बेहोश होइ गेन, हम नाय देखेन। हाँ, तुका कुल याद आइगा। अब हम तुहें जवन बताइब ना, ऊ करा चल के। काव करे के बतावा? देखा, तुमका तोहार भौजी मारे यहाँ लाठी से, तुहें बेहोश कइ के लाइ के हियाँ पहुड़ाए गए हैं। अब उनका तू सुख से न रहेगा, वह तो जानती हैं कि तुका मारी आएन, हैं? अब तू चला, वह सोवत यहाँ गहरी नींद में, और ऐसा उनका डरवावा जौने से कि हमरे ससुर जी का पूरी उनके कारनामा के खबर ही होइ जाए। हम चलत ही पहुड़ब, अब पीछे से आइ के तब तू किहू डरामा। तू का सोचत यहाँ मटका कि तू डाल डाल तो हम पात पात ना है? अरे हम पुलुई पहुँच जाब, हम जमन यही। सही कहती है दुलहिनिया, हमें ई बात अगर बताउब तो भैया विश्वास न मनिहैं, हमें साबित कइके देखावे के पड़े। सोवा बूढ़ा, अब्बे पता चले तो। हथियौ हियाँ सोई हैं, अब्बे इनका बताइत है हम। इनका आज हम ना डरवाएन तो कहिए। भौजी, ए भौजी। ए, इनका तो हम ठिकाने लगाया रहन। ए, हाय राम, कहूँ सपन तो ना देखत है। हाँ, ऊ गलत काम कभो करित ना, आज किहे ही ना, यही लिए। भौजी, भौजी। अरे दीदी, तू? हम दीदी न होई। हाँ, ऊ तो हम जानित है, तू तो मरे, अरे, अरे राम, हाँ। भौजी, ए भौजी, तुका लइ चले आए ही, जहाँ तू हमें लइके गए रहू, वहीं हम तुहका लइके आए ही। हे भगवान, अब तो ये हमका सही का लइके जाइए। जिनको बप्पा बोलाई छिपकलिया, ए छिपकलिया, छिपकलिया। का होइगा अम्मा, काहे चिल्लात हया? का होइगा झिनकू क अम्मा, काहे परेशान काहे लागत हया? अब बहिनी तू कब आऊ हो? हाँ बुआ, कब आयु? अरे छिपकलिया, ये बुआ ना हुआँ, ये बुआ ना हुआँ। अरे अम्मा, पागल वागल होइ गए का? ये आपन बुआ ही चिन्हतिन ना आया। अरे हमरे बहिनी के ना चिन्हत है, अबे तो राखी कइयो दिन बाद हते, अबहिने से भुलाई गए। अरे तोहरे सब ना जनत्या, तोहरे सब ना जनत्या, ये उनका आत्मा हो, ये तो मर गए रही। बुआ कब मर गई? आज बुआ का आवे के रहा तो बुआ काहे मर गई? ज्यादा रात का आई गई ना बुआ, यही लिए डराई गई अम्मा। अरे नाही, हम का बताई, बुआ तोहार आइ गए रही 7 बजे, लेकिन हम इनका लाठी से मार के मार डारे, लइ गएन वहरी पहुड़ाया रहन। अब इनका ई भूत आ, इनका भगावा ना, हम मरेन। ई त पागल वागल होइ गए है, कौने मेर बात करत है? ते हमरे बहिनी के मार डरबे? हमार बहिन सामने खड़ी है। बहिनी? हाँ भैया, सही कहत हैं ये, पागल ही नाय भए हैं। हम आएन त ये हमका लाठी से मारी, हमार मूड़ फोड़ के लइके गई हुआँ रसोइया सामने बेहोश कइके पहुड़ाए दिही। अबहीं हमरे होश आवा तो हम आएन। अब ये जानती हैं कि हम मर गए रहन। वह देख देख के डराती हैं। राखी पर नेग न देख परे, यह लिए ई कांड ये किही ही। हाँ, झिनकू बप्पा, हमसे गलती होइ गई, लेकिन ये दीदी ना हुआँ, ये भूत ही उनका। हम उनका भूत ना होई, लेकिन अब तुमका मार मार के भूत जरूर बनाइ देबे, समझ्यू? यह इनका यह चालबाजी, इनके तब कहिए पतोहिया खराब है, इनके पतवाह रहे। देखत हा भैया लोग, कैसे बूढ़ा का चोरी लाए के सबके आगे खड़ा के। आपका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिए।